आज राखी के त्योहार है, कुल तैयारी तो हम कइ लिए। अब चली अपने नैहरवा, भैया के राखी बान्हि आई। जब तक माई बाबू रहिन ना, रखिया बान्ह के आई, बिदैया मिलते रहा हम्मे। अब तो माई बाबू हइन ना, तीनों भौजाई एक्के में हइन। आवे लागब, जौन बिदैया तनी मनी दे दइहैं, लेके चली आइब। जौन देवे वाला दूनो भइवा रहिन, उ तो परदेस में हइन, आ छोटका भइवा घरे बा। एका रखिया बान्हिबी तो एक नंबर के कंजूस बा, ई हमें काउ देई? अब बताओ बहिनी, इतनी दूर से हम जात ही अपने भाई के राखी बान्हे, अगर उहाँ हम कुछ ना पाई तो ना न ठीक है। अरे दुई भाई हमार परदेस में बाटिन तो ओहमे का भय, भौजइये तो घरा में बाटिन। अइसन दिमाग लगाई कि तीनों से अलग अलग लेई हम। बहुत चालाक हइन हमार भौजइये, तीनों मिली एक में हइन ना। हम आवे लागी तीनों मिली एक में देथिन, जौन तनी मनी दे देथिन उहे लेके चली आइत है। अब की त हम वैसन होए नाई देब, तीनों मिली से अलग अलग लेब। अच्छा बहिनी, चली हम रखिया बान्हि आई। अब वीडियो पूरा देखियो, देखियो कैसन तीन में तेरह हम लगाइब। भौजी, ए भौजी। अरे बहिनी, दुआरिया पे काहे खड़ी है? भीतरा आओ। अरे छोटकी मझिलकी, जल्दी आओ, देख बहिनी आए हैं। नमस्ते जीजी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते जीजी। नमस्ते, नमस्ते। और जीजी, आवे में कौनो दिक्कत नाय न भय तुहें? नाही भौजी, आवे में कौनो दिक्कत नाय भय। अरे जीजी, आवे के पहिले फोनवा काहे ना किहू? भक का फोन करी, अपने घरे आवे के लिए फोन करे के होत है। तू सहिए कहत हऊ जीजी, अपने घरे आवे के लिए का फोन लगइबू? अरे तोहरे लोग बतिये करत रहिबू कि बहिनी के लिए कुछ मिठाई पानी लेके अइबू? इहो कौनो कहे वाली बात है? ननद आहे तो काहे नाय पानी लेके आइब? चल रे छोटकी, मिठाइया और पनिया लेके आई जल्दी। अरे बहिनी, तू काहे खड़ी बाटिउ? खटियवा पे बैठो ना, हम भीतरा से होइके आवत हई। देखत हऊ बहिनी, अबहिनो तीनों एक्के हैं, तनको यहर वहर नाय भए हैं। चलो, कौनो बात ना है, अब तो हम आइ गए ही ना, हम तीनों के अलग अलग कइ देब और जाए लागी तीनों से बिदैया अलग अलग लेब। लेव जीजी, पनिया वनिया पियो। अरे पानी वानी लावे कौन जरूरत रहा, ई तो अपना ही घर है, जब मन करी तबे पी लेब। और बहिनी, तबियत तोहार ठीक बा? तोहरे लोग के आशीर्वाद से हमार तबियतिया एकदम ठीक बा। ए भौजी, थक के आई, चली भीतरा तनी आराम कइ लेई। अरे एहमे कहे का बात बा बहिनी, तोहरा ही तो घर है, चल के आराम कइ लो। ए बहिनी, आराम कइ के चल के तनी अपने भाई के रखिया बान्ह देव। ए भौजी, रखिया अबहिन नाय बान्हिब, रखिया बान्हे के तो पूरा दिना पड़ा बा, सझवा ओझवा ले रखिया बान्ह देब। जैसन तोहर मन करे जीजी वैसे ही करो। अबहिन तनी आराम कइ लेई, सझवा के रखिया बान्ह देब, आज भर यहीं रह के भिनहिया निकर जाइब। तब जीजी जाई तनी हमहू लोग आराम कइ लेई, सबेरे 4 बजे के उठी हई। जाओ तुहू लोग तनी आराम कइ लो, हमहू तनी आराम कइ लेई। तोहरे लोग का प्रेम भाव देख के हमें बहुत खुशी होत है। ऐसे ही सब लोग मिलजुल के रहा करो। अरे बहिनी, तीनों देवरानी जेठानी मिलके हम लोग रहित है, इहे देख के पड़ोसिये जरत हिन। पड़ोसी के तो कमवे है जरे के, तो का पड़ोसी के डर के मारे तोहरे लोग मिलजुल के नहीं रहबू? जाओ जाओ, आराम करत जाओ। अरे कहत हइन पड़ोसी जरत हइन, पड़ोसी का जरिहें? पड़ोसी से ज्यादा तो हम जरत है कि कैसे तीनों जनी मिलजुल के बाटिउ। जब तक कि तीनों देरानी जेठानी के अलग ना कराए देब, तब तक हमरे बेचैनी रही। आराम आराम नाय करीब, जाई एक एक कइ के तीनों भौजइयन के कनवा भर के आई। जाई तनी पहिले आराम कइ ली, ओकरे बाद काम करीब। जाई पहिले बड़की भौजी कनवा भरी, इतनी मोट बुद्धि क हइन, इन्हें जौन समझाइत है बहुत जल्दी समझ जाथिन। भौजी, ए भौजी। अरे बहिनी, तू आराम नाय करत हयू? नाही भौजी, आराम नाय किए। सोचे एक्के दिन खातिर तो आई, जाई भौजी से तनी बोल बतियाई लई, बिहान तो चलिए जाइब। नाही नाही बहिनी, बहुत बढ़िया किहू, चली आयु। ए भौजी, एक ठू बात कही, बुरा तो नाय मनबू? अरे नाही बहिनी, कहियो तोहरे बात के बुरा माने है कि आज मनबे करीब? कहत है भौजी, दिन भर अकेलवे कमवा तू करत हू, ओह दौकी आए रहे तबो देखे रहे अकेलवे करत हू, एह दौकी आई तबो देखे अकेलवे कमवा करत हू। तोहरे दू दू ठू देवरान हइन, वो लोग के सोचे के नाय चाही कि अपने जेठान से ना काम करवाए के हमही लोग कमवा करी, लाओ जेठान के आराम करे के कह देई। बतिया तू सहिए कहत हू बहिनी। तोहरे यस बाग सबके लेके ढोवत है, तोहरे जगह दूसर कौनो होतिन त कब के छोड़ छाड़ दिए होतिन। ई कुल कहत हमें अच्छा ना लागत बा, लेकिन का करी, कहे के पड़त बा। अरे काव करी बहिनी, ई दूनो कौनो काम लायक हइये नाहीं। जेतना कमवा करे क कही ओतने करिहें, अपने मन से कौनो कमवा और करबे नाहीं करिहें। ई कुल कब तक चली भौजी? उ दूनो छोट होइके तुहें जैसे अंगुरी नचावत हइन वैसे तू नचबू? ई कुल हमसे देख नाय गए तबे आके तुहसे कहत है भौजी, ई ना कहू कि ननदी आके झगड़ा लगाए दिहिन। अरे बहिनी, आजे तू हमार अखिया खोल दिउ है, इतना दिन से तो अखिया में हम पट्टी बांध के रखे रहे। तोहरे संगे तोहार देवरनी ऐसे करत हइन, हमसे तो देख नाय गए, आपन समझ के यही मारे तुहसे आही कहे। हम तो कहत हई भौजी, तू आजे फैसला कै लो। बहिनी, तू सही कहत हउ, हमें कुछ न कुछ करही के पड़ी। आज तक हम बहुत बर्दाश्त कैली, अब नाय बर्दाश्त करिब। तब भौजी, हम जाई आराम कै लेई, लेकिन हमरे बतिया विचार जरूर किहू। जाओ बहिनी जाओ, तू आराम करो। बड़की के तो कनवा भर दिहे, अब चली मझिलकी कनवा भर देई, ओकरे बाद छोटकी कनवा भरी। बहिनी, बतिया तो सहिए कह के गइन है। अरे ई देवरनिये हमें अपने अंगुरी पे नचइहें, ऐसन तो हम होए नाय देब। ए माई रे माई, ई हम काव देखत है, मझिलकी भौजी काव करत है उ? का होई गई जीजी? खानवा तो बनवत है और कुछ नाहीं करत है। अरे मझिलकी, तू यहाँ अकेलवे खाना बनावत है और जाके तनी अपने जेठान के देखी आओ, टांग फैला के पसरी हैं। अरे जीजी, कमवा करत करत थक गए हैं, वही से गए हुए तनी से आराम करे। अरे मझिलकी, जब घर में तीन पतोह हैं तो तीनों के बराबर के काम करे के चाही ना। एक पतोह टांग फैला के सोई हैं, एक पतोह देखो बैठ के खाना बनावत हैं। और छोटकी कहीं पता ना बा, लागत बा कहीं मोबाइलिया में रील बनावत बा का। तब हम का करी जीजी, अगर कुछ कही थे तब होइ जाई झगड़ा, और हम ना चाहत कि हम लोग के देवरान जेठान में झगड़ा होए। देख मझिलकी, हमें तो कहे कौनो जरूरत है ना, लेकिन कहे के पड़त बा। जब ई घर में तीन तीन पतोह हैं, तो तीनों के बराबर के काम मिलजुल के करे के चाही ना। ऐसन तो कहीं ना होते कि एक जनी काम करे, दुइ जनी आराम करे। देखो जीजी, तू बात सहिए कहत है। अबहिन तक हमरे समझिए में ना आवत रहा, हम ही पागल रहे कि कुल कमवा अकेले में करत रहे है। ई तो तू आए के आज हमार अखिया खोल दियो। ई कुल तो हमें कौनो कहे के जरूरते ना रहा, कौनो हमें यहाँ रहे के बा, तोहरे लोग के रहे के बा। हम तो बिहान के चली जाइब अपने ससुरारी। लेकिन ई कुल जौन तोहरे संगा होत बा, हमसे देख ना जात बा, यही से आही तुहसे कहे आपन समझ के। ई ना कही कि ननदी आके झगड़ा लगावत बा, ओहमन के हम हइये ना हई। अरे नाही जीजी, तू तो हमरे भले के लिए कहत है, हम ही ना समझ पावत रहे। अच्छा मझिलकी, हमरे बतिया के जरूर विचार किहू, जाई तनी हम आराम कइ लेई। अगर हम सोए जाइब ना, खनवा बन जाई तो आए के हमें जगाए लिहू। हाँ हाँ जीजी, जाए तू आराम करो, खनवा बन जाए तो आए तुम्हें हम जगाए देब। एनहू कनवा भर दिए, अब बच गई छोटकी, तनी जाए कोनहू कनवा मंतरवा दे आई। हमार ननद हमें केतना मानत हिन, सब समय हमरे भले के लिए सोचत हिन, एतना तो हमार जेठनियो नहीं मनतीन। ननद होए ते नहीं जैसे ननद होए। अच्छा, तो यहाँ नलक लगा बैठ के ई कपड़ा धोवत हईन। अरे छोटकी, यहाँ त घरा भर के कपड़वा अकेलवे धोवत है। अरे जीजी, तू आराम नाई किहियो? का आराम करी छोटकी, एक दिन के लिए आए है तो सोचे चली तनी तोसे बोल बतियाई लेई, तो देखत यहाँ बैठ के लादी भर ते कपड़ा साफ करत है। ई कमवा तो हमार रोज के है जीजी, रोज लादी भर कपड़वा साफ करीत है। बताओ, तै घर के सबसे छोट पतोह है, तै सबके बारे में सोचत है और तोरे बारे में केहू सोचबे नहीं करते। तै यहाँ अकेले में बैठ के सबके कपड़ा साफ करत है और तनी जाए के देख, तोर दुनो जेठनिया आराम करत हैं। देख, बुरा ना माने छोटकी, तोरे अच्छे लगा के लिए कहत है। तै अकेले में बैठ के कपड़ा साफ करत रहे, तोरे जेठनियन के इहो नाय बनत बा, तनी हमहू लोग लपटिया कपड़वा साफ करवाए लेई। ओन्ने दुनो तो सोई हैं। और केतना सबके बारे में सोचबे छोटकी, तहूँ तो ई घर के पतोह है। कुछ इंतजाम आपन कर, नहीं तो ये लोग जिंदगी भर तोका ऐसे ही रेताए रहिहें। अरे हम्मे का बा छोटकी, हम तो वाही रक्षाबंधन में अपने भाई के राखी बांधे आज है, बिहान अपने ससुरारी चली जाइब। तोका रहे के बा यही लोग के संगे। अगर कुछ नाय कहबे ना तो ऐसे ही तोका ये लोग रेताई रहिहें, अपना आराम करिहें। तू सही कहत है जीजी, अब नाय कहिब तो कब कहिब? अबहिन तो हमार अखिया मुनान रहा, हम अखिया बंद कइके रहे, आज हमार अखिया खुल गए। देख छोटकी, हमें बदनाम ना किहे कि हमार ननदी आके झगड़ा लगावत है ना, ओहमन काम हइये ना है। का करी छोटकी, ई कुल जौन तोरे संगे होत बा ना, हमसे देख नाहीं जात बा। तै सोचत है तोर दूनो जेठनिये तोका बहुत मानत हिन। अरे कुछ नाहीं मनतिन, उ कुल देखावा है। ई तो हम कहियो सोचहे नाहीं रहे जीजी, आज से हमहू अब केहू काम नाहीं करिब। देख छोटकी, तै छोट है ना, यही लिए तोका आही समझावे। कहीं तोरे जगह हम होइत ना, तो बढ़िया से ये लोग के समझाए देइत। लेकिन हम तो ठहरे ननद, काव देवरान जेठान के बीच में पड़े जाई। नाही जीजी, जौन तू बतिया कहू सहिए कहू, हमही नाहीं समझ पावत रहे। केतना मानत हू तू हम्मे। जेतना तू हम्मे मानत हू, एतना तो हमार दूनो जेठनियो नाहीं मनतिन। अच्छा छोटकी, जाई तनी आराम कइ लेई, ओकरे बाद रखिया बान्हिब अपने भयवा के। लेकिन जौन बतिया हम तुहसे कहे, एह पर विचार जरूर किहू। जौन कहत हउ सहिए कहत हउ, जाके तू आराम करो। चलो बहिनी, तीनों जनी तो कनवा हम भर दिहे। अब तीनों जनी तो अलग होए के बाय, और जाए लागी तीनों जनी से अलग अलग पाइब। काव समझे हैं सब केहू हम्मे, हम ई घर के नौकरानी है, अब हमहू कमवा नाय करिब। ई देखो एन्हे, ई इहाँ बैठी हैं। का रे छोटकी, तै तो कपड़ा धोवे गए रहे, कपड़वा धोए कि नाही? नौकरानी समझे है का हम्मे? तू इहाँ बैठ के आराम करो, हम जाए के उहाँ सबके गाँड़ी क उतारा कपड़ा धोई। अच्छा, उहाँ अकेले हम कुल काम करी, आ तोहरे लोग इहाँ बतकहिया छेड़े हउ। कौन कमवा तू किहू है? कुल कमवा त कइके हम आवत हई। अच्छा, लागत बा खनवा तोहर माई आके बनाई गइन है। तनी से खनवा का बनाए दिहू कि आपन नाव गिनाए दिहू कि हम खाना बनाए है, आ जौन लादी भर कपड़वा हम साफ करत ही ओकर नाम नाई करबू। का रे, तुन्ने अँखिया के आन्हर है का? आपन आपन कमवा तुन्ने गिनाए दिहे, और हम जौन एतना कमवा कइके आई, उ कमवा के नमवा गिनाई? का किही है, तू तो बैठ के मटर गश्ती मारत है। और सबेरवा से जौन ओतना कुल कमवा किहे है, तोहर बाप आए कइ गइन का? देख छोटकी, अगर ऐसे तुन्ने आपन आपन कमवा गिनावत जइबो, अब तो भाई हम ना सपार पाइब। अब तोरे लोग आपन आपन अलग हो जाओ। तो के तोहरे संगे रहते बा? हमहू अब एक में ना रही, बहुत सहि लिहे। अरे काहे तोहरे लोग झगड़वा करत जात है? कहीं हम रखिया बान्हे आए गए, यही लिए ना न लड़त झगड़त है? नाही जीजी, तोहरे लइके झगड़वा ना होत बा। तू तो आज आए हू, बिहान चली जइबू, बिटिया है ना इहाँ के। झगड़ा होत बा देवरानी जेठानी के लइके। सब केहू जंगर चोर है, जौन करित है हमही करित है। तोहरे जंगरे में तो घुन लाग बा, केतनी करतबी है बतावे के नाय पड़ी। ए जीजी, चल के अपने भाई के रखिया बांध देउ, लड़ाई झगड़ा तो रोज होते रही। और कह देत है, आज से हम ए लोग में नाय रहब, अलग होइ जाइब। जाओ जीजी, अपने भाई के राखी बांध देउ, लेकिन आज से ए लोग में हम नाय रहब, हमहू अलग होइ जाइब। तो कौन कही, हमही तोहरे लोग के लइके रहिब। रखिया बन्हाला भैया सावन आइल, जिया तू लाख बरिस हो। रखिया बन्हाला भैया सावन आइल, जिया तू लाख बरिस हो। चलो, अपने भैया तो रखिया हम बांध दिए। ए दीदी, अगले बार रखिया बांधे रहे तोका 5 रुपया दिए रहे है, अबकी बार रखिया बंधवाई तोका 11 रुपया देत हई। अरे नाही भैया, तुहें कुछ नाय देवे क होई, हम ऐसे ही चली जाइब। अरे बहिनी, बिना कुछ लिए ऐसे कैसे चली जइबू हो? हम का करे के हई? जात हई, हम अलमारिया में बनारसी साड़ी रखे हई, वो 5000 के, वो लाइके निकाल के तुहें दे देत हई। का अकेलवे देबू? हम नाय दे सकित। हम 7 भरी के चानी के पायल बनवा के रखे हई, जात हई जीजी के उहे दे देब। केहू 5000 के साड़ी जीजी के देत हईन, तो केहू 7 भरी के पायल चानी के देत हईन, तो का हम केहू से कम हई? हमरे बियाहवा में झुमका हमार माई दिए रही, उहे हम जीजी के दे देब। जात हई, यही लागे लइके आवत हई। अरे, उ हमार ननद हईन, ऐसे थोड़े न नहीं जाए देब। अब तो सब अलग अलग है, सब केहू अलग अलग देइहें। देखियो बहिनी, इहे तो हम चाहते रहे हैं। अब्बे तीनों जनी एक में होतिन तो हमार बहुत घाटा लग जाते। तीनों जनी एक्के में मिलके देतिन। ऐसन तीन में तेरह लगाए कि तीनों जनी अलगाए गइन। अब भले अलग अलग हमें देइहें।